पाँड़े फुफ्फा, पा लागी। सुखी रहा गोगे भैया, नाती खेलाओ। हियाँ आओ, हियाँ आओ, तेका हियाँ आओ, हमरा सुन ले भैया, आओ। अब कहा था पाँड़े फुफ्फा? बड़ा खुश हौ हो गोगे भैया, जब से तोहार बियाह भय तब से आज पहली दफा हम देखित बा कि तू इतना खुश हौ। माजरा का है भैया? अरे कुछ पूछबे न करो पाँड़े फुफ्फा, हमरे खुशी के कौनो ठिकाना हइये नाई है। आज हमरे कुछ धरत उठावत नाई बनत है। अरे यस कवन सोने के सिल्ली पाई गए जौन धरत उठावत नाई बनत तोहरे हो गोगे? हमार मेहररुआ भाग गए पाँड़े फुफ्फा, बिना हमार मर्डर केहे। उ अपने आशिक के साथे छुप्पे भाग ठाड़ भए। यसे फाजिल खुशी कौनो होई नाई सकत हमरे जिंदगी में। पूरा पूरा खरस तक ओराई गए और हमार जियरो बच गए। मेहरारू भाग गए? यस कवन मंतर तू फूंक दिहो गोगे कि मेहररुआ चुपचाप भाग ठाड़ भए? हमहू बता दे भैया, हम तो 17 साल से झंके थे, कौनो तरीका मिलता ही नहीं है कि हमार पिंड छूट जाए। गोगे भैया, तोहार हम उमिर भर एहसान मानब, हमहू बता दो तौर तरीका कि कौनी मेर पीछा छूटे। बाय पाँड़े फुफ्फा, हमें जानकारी नाई है कि कौने बात का लइके उ भागी है। खुशी तो खाली एक बात का है कि हमें बिना मार डारे उ भागी गए है। जैसे जियरा बच गए, ऐसे फाजिल हमें चाहत का हो रहा। हमें जानकारी नाई है, कहो गंगा गौरैया उठा ली, कसम किरिया जौन कहो तवन खा ले। अब झूठ ना बोलो गोगे, जैसे तोहरे गांव का आदमी हुई, हम इतना ज्यादा संकट में रहित है, हमरे ऊपर कुछ दया दृष्टि नहीं करबो तू? बता दे बाबू। अच्छा तू बताओ ना, तो खाली सुध कह के ई बताओ कि तू काव काव करत रहो, यतनन में हम समझ जाब ना। मने तू चाहत का हो पाँड़े फुफ्फा? जब हमार मेहररुआ हमें जिंदा छोड़ दिहिस है, त तोहार मेहररुआ हमें मार डारे? यस है कि हमें अपने जिंदगी से बड़ी मोहब्बत है। हमें का ऐसे फालतू में जाया नाई कीन चाहित बाय, माफ करो हमें। मेहरारू से मुक्ति का रास्ता तू खुद हेरो ढूंढो। अब हम जब कहित है दाई कि हम जान नाई पान कि कवन बात पकड़ के उ भागे, तो तुमसे काउ कह दे? और जानता हुआ तो तुम्हें बता न पाई पाँड़े फुफ्फा, काहे से कि मेहररुआ कुल भेद के पता लगा लिया थी। का हम समझ चुका है, हम जाइत बा अपने घरे, हमें फालतू में तंग न करो। नाई बतैबो भैया, तब जाओ, काउ कही, हमार कौनो मने जोर जुलुम है तोहरे ऊपर? हम तो सोचत रहन कि हितैषी मनई हो, तोहार भला होई तो हमरो कह देबो, लेकिन नाई करबो तो जाओ, रह दो। गोरिया भइल तूफानी मेल। ए नहीं दिनवा सारे, फोनवा का लपटियान रहत सार नहीं के तू 24 घंटा। का कहना चरी काट ला जाए के? धई दियो फोन ना बा, मारा बीसन लाठी तू है। भाग ऐसे जल्दी चरी काट के लेके आ, जा जल्दी। बाय बापा, हमरे जिगरी दोस्त के फोन रहा। अब जब हित मित्र फोन कर दिया तो बतुआबो न करी। रुक जा, बातचीत करके अब जाइत है, लाइत है चरियवा काट के। यहाँ ला फोन हमें दे, दे हमें जल्दी। अब जाओ इज्जत से चरी काट के लेके चलाओ ना, अब बड़ी मार मारा ससुर तू है। हित मित्र से बतुआने पेट नाई भरत ससुर। 12 बजत है, चार ठो चौवा खूंटा ठाड़ झुरात है, उ इनके सार के नाई बिलगात है। हित मित्र से बतुआ के ले आए। दे फोन, फोन दे, जा चरी काट के लेके आ। भाई बंटा रहा। केकर फोन हो रे? उठा जल्दी, उठाओ, स्पीकर पर लगा के तब बात कर हमरे समाने। अरे वो है हमार दोस्तवा हुआ, तोहार हाल चाल पूछे खातिर फोन करत होई बापा। रहा जब जाइत हम चरियवा काट के लेके आइत है। तोर यस कौन हित मित्र है जौन हमार हाल चाल पूछी? त इज्जत से फोन उठाए के ओका स्पीकर पर डाल दे। डाल जल्दी। हेलो, नैया डार्लिंग, तुम फोन काहे नहीं उठा रहे हो? इतनी देर से हम घंटी बजा रहे हैं। का बताई दे, काहे नहीं उठाई थे? अच्छा, ये सब छोड़ो नैया डार्लिंग, हम ये कहने के लिए फोन कर रहे थे कि हमारी अम्मा गई हैं मस्किनवा बाजार, वहाँ से छपिया मंदिर जाएंगी, पूरे दिन का हिसाब किताब बनाए के गई है। तुम एक काम करो, फटाक से मोटरसाइकिल उठाओ और घर पे आ जाओ। क्यों नहीं है, एकदम अकेला हूँ हम। रास्ता में से एक प्लेट गोलगप्पा और एक प्लेट बर्गर लेके तब आना। जल्दी आओ, हम इंतजार कर रही हूँ। अच्छा, तो यह दोस्त का फोन रहा तोहरे ससुर नहीं का बहला। यह कुल करनी में जब तू लपटियाई गयो तो अब तोहार बेड़ा गर्क है, यह जान लो तू। भाई बापा, अब जैसा बियाह गवन हमार भवे न की ही सब अहीं तक, तो आखिर उमिरियो तो हमार 30 साल होइ गए बा। बोका कुल तोहे समझे के चाही कि नाहीं समझे के चाही? अने उ कुल तो तोहार बात ठीक है, नहीं है दिन भैया। बकिर ई तोहार सहेली जौन बा, एकर घर कहाँ है? कौने पुरवा पर के हुई? यही दिन बैठक पुरवा में तो है इनका घर। इनके बप्पा दुबई रहत हैं, या अपने महतारी बाप के अकेला बिटिया हुए। इनके अम्मा बड़ी सुन्नर बाटी बापा, बहुतै सुन्नर, न गोरहर गोरहर, लगतै नाहीं है कि उनका बियाह गवन भय बाय। आज हमें पूरा भरोसा होइ गए कि तू हमरे लड़का हो नैहरदीन भैया। अबहीं तक हमें संदेह रहा, लेकिन आज एक्कौ संदेह रह नाहीं गए। अब तू एक काम करो, फटाका मोटरसाइकिल निकालो, हमें छपिया मंदिर छोड़ो और तू जाओ, लेकिन जल्दिए राखो तनका। हम तोहें जहाँ कहो तहाँ छोड़ दे बप्पा, लेकिन जल्दी बल्दी वाला तू पेंच न डारो बीचे में। जब दिन भर के टेम है तब फिर का जाई अवाई, यह में ना हो पाई। 2-4 घंटा का समय लागी, जब एका माने तैयार हुआ तो साथे चली। और दूसरी चीज, जब हम साथे चलब तो अम्मा से तुहें बचा लेब, ठीक है? अम्मा से कुछ कहब वहब नाहीं। ई और ठीक परी, तू कितना समझदार होइ गयो नैहरदीन। हम तो यह सोची था सारे का। तो एक काम करो, विलम्ब न करो, हमरे जैकेट में 5000 रुपया धरा है, निकाल लाओ और मोटरसाइकिल लाओ, चलो जल्दी, चलो। चल सारे, काहे देर के है? अब तोरे माई आई गई कहूँ, अब उन्हें भनक लाग गए ना, तब दोनों जने गढ़िहैं यहीं खूब ठीक से। चल जल्दी स्टार्ट कर। वाह बप्पा, तू झूठा ही परेशान हुआ था। अम्मा गै बाटी राम पदारथ चाचा खियाँ, वह यहाँ संझा भरे भैया। आज कुल समीकरण फिट होइ गए बा। चलो। अच्छा का धीरे चल भैया, अब जौने मुकाम पर पहुँचे क, पर पहुँचे क पहले हमार दुनो मिला काम 35 होइ जाई। अब हम्मे दुनो छोड़ के पूरे खानदान में केउ मर्द हइयो नाहीं बाय कि ते आपन ले खेई खेर पी। कुल इकट्ठवे सत्यानाश होइ जाई सार नहीं का, तनिका धीरे चलाओ। भाई बापा, मैं हम आज से मोटरसाइकिल चलाई थे। यस है कि यस सुनहरी मौका रोज रोज नाई मिलत। कहूँ महीना 2 महीना में एक दफा यस गुणा गणित बैठत है। और जब आज बैठ गए बा, तो ओमहन से यक्कहु मिनट हम खराब नाई कीन चाहित बा। प्रेम से बैठा रहो, गिरबो परबो नाई, तू एकदम टेंशन न लियो। अब भैया तनिका धीरे चला लो बाबू, हमरे बहुत डर लागत है हो। तू कहिया से डराए लाग्यो बप्पा? वो देखो, यही जल्दबाजी के चक्कर में फुल्की और बर्गर मंगाए रही, दुइनो भुलाए गए। चलो मस्किनवा लइके आई, नहीं बड़ा दिक्कत हो जाई बप्पा। सारे बौरहा, फुल्की बर्गर बड़ा नुकसानू चीज होत है भैया। जका खाए पिए मनई उमिर के पहिले बुढ़ाए जात है, का कुल जनते नाई हो तू। यह कुल कह के कौनो में समझाए बुझाए के गर्ज घुसका लियो, टेम नाई है। मने मेहरारू का केउ समझाए पाई से कि हमही समझाए जाब। अब बहुत मारी हम वो पहुँचते का जाने रहो, पहिले लइका तबे चले खाए। का हम्मे लइ चल मंदिरिया छोड़ दे, ओकरे बाद तू फुल्की बतासा ना जवन मन कही तवन खरीदे सारे नहीं कर पहला बिना मतलब के बात बतुआत है। हाँ, यह ठीक है रही, चलो तब, चलो, चलो, तुम्हें छोड़ी पहिले। अरे राम। बापा, अरे ई का होइगा बापा? चुप रहो सार, नहीं का नहीं, आज ही तुम्हें हम बेदखल करब अपने सारी संपदा से। लइका सार, हमें तू मरवा जा रहे हो, बहुचर सारे नहीं का। चुप ठाड़ रहो जहाँ ठाड़, ना बा भुला जाब कि तू हमार लड़का हो, का बताए देत है। अरे बापा, उल्टवासी न बतुआ, तू बताओ तो सही कि का होइ गए, का भय, इतना चोट चपेट कैसे लाग गए तोहरे? करे सारे मतिमंद, कम कर, तई नाई बताए पाइस रहा कि वकर महतरिया पहलवानी करत है, हाँ? ये तो ससुर नहीं का लइका मैं बझाए दियो, तो का कौनो मेर हमार प्राण बच गए, नहीं मार डारे रही हुआ हमें। पहलवानी करते बप्पा, हम जानत नाई रहन। भगवान कसम खाए कहित, हमें तनिको सिनाखत नाई लाग, नाई हम बताई जरूर तुमसे। अब तो चुप्पा ठाड़ रहो, जहाँ ठाड़ नाई तो अब्बे उठाई जब लाठी उतनी मार मारब ना कि देहिया बतार गर्दा के तब छोड़ब ससुर बहला। हे राम। बप्पा हो, जवन भय तवन हो चुका है। अब तू बहुत ढेर काखव कहरव ना हो, ना जो कहूँ अम्मा तनिको भर सिनाखत पाई गई ना, तो अब धई के दोहर दे हैं तुहैं, तब तारा दर्द ओराई जाई तार। हैं सारे कहिया पता नाई के भगवान तुहैं रचिन है बप्पा। अरे जब कहूँ नवा मनई लगे जाओ तब तेका हाथ वाथ छुई छिरी के परतियाए लिए चाही। इनाई तोहरे निहाई थौहान रहे पहुँचते पकड़ लिया। अब हरकत करबो यह मेर के तब मारा न जाबो। इतना श्रेष्ठ औरत बाटी भाई, हमार इतना दिन से आना जाना है, आज तक कबो हमें टिया जबान नाई बोली, तुहैं पहुँचते ही कूट दिहिन धई के। हम मनबे न करब एका, तोहरे गलती रही बप्पा एमहन। हमें पूरा भरोसा है कि तू कुछ न कुछ यस टहल किहो होई मारे वाला। हे सार नहीं का बौरा, अब तू यही लगा रे हमरे निगाह के सामने दूर होई जाओ। अरे नाई तो अब सारा रिस तोहरे ऊपर बुताई, हमका बताई देते, भाग वैसे, जल्दी भाग सारे। पहिले अम्मा से बचे के रास्ता हेरव, हमें तो बादो मार पीट लेबो चली, लेकिन जब कहूँ अम्मा के सामने तू यह मेर पड़ गयो ना, तब अब्बा वह सारा हकीकत उगलवाए ले हैं तुहसे। ओकरे बाद तुहू कणी है, हमहू कणी है। समझते हो, है नाई, चलो कुछ दवाई दरमत ले आई मस्किनवा से, खाई पी लियो, दर्द ओराई जाई। अब ई कौनो नई बात थोड़ा हुआ बप्पा तोहरे लिए, तो हाँ तो आए दिन का यह कुल काम हुआ, बहुत ढेर टेंशन न लियो। चलो मोटरसाइकिल पे बैठो, दवाई लेके आई लगा दे। हाँ भैया, चल तैका मस्किनवा तक लेके चल, कौनो इंजेक्शन उंजेक्शन लगवाई, हमरे बड़ा दर्द है देहिया भर में। अरे उ पहलवानी है, उठाए उठाए जवन मेर पटकिस है, राम राम का बता दी, हमें छट्ठी के दूध याद आई गया आज ही।